बहिनी घसीटो के माई, का हाल चाल है? और बतावा। या बनवारी के माई, का बताई, हाल चाल सब ठीक ही नहीं है जानिउ। जब से ठंडिया परे लाग ना, तब से ये गोड़वा के गठिया बहुत पिरात है, करहइया बहुत पिरात, कहीं जड़वा से पिरात है। हाँ बहिनी, होइ सकत है पिरात होए, का पता जाड़न के मारे पिरात होए मार। का बनवारी के माई, तहार पतोहिया ना देखाती है एक्को, कहाँ गई हो? अरे बहिनी, जानती नहीं घसीटू के माई, हमार पतोहिया बहिरे ना निकरती एक्को। घर में कुछ करत है, खाना वाना बनावत है, जानती है, हाँ। ठीक बा बहिनी, बनावत है, भले ना निकरती बहिरे, जेहन संस्कार में राखे अपन पतोहिया वही के बढ़िया बा। बहिनी, एतना अपनी पतोहिया के ना रखी दाब दूब के, जानती है, हाँ? हमार पतोहिया जैसे मन कहे वैसे रहे। अब तैयारी करती हैं, पढ़ती हैं, नौकरी के फार्म भरे बाटी, देखा भगवान के दुआ से अगर निकल जइहैं, पास हो जाए तो नौकरी वोकरी मिलिन जाए, का पता। का बहिनी घसीटू के माई, तू तो गजब ही है। तू बहिनी पढ़ावा अपन पतोह, हम तो ना पढ़ाउब लिखाउब। आज का पढ़ा लिखा दी, बिहान का अपने मन का होइ जाए। हमार तो बहिनी पढ़ती नहीं है, जवन हुए तवन देखा चाही भाई, अपन अपन तू बहिनी रखे रहा कैद खाना में, हम तो भैया ना रख पाउब कैद खाना। वैसे हमार पतोहिया जवन है लायक ही है। लायक ना है तो कुल दिया सुए, घबरा ना, चिंता ना कर, हमें पढ़त पढ़त स्कूल में जाके कौनो के फुर्र होइ जाई, समझ में आए तोहरी। आई तो रहन बहिनी, कहन हमार पतोहिया फरा बनावत है, जाई बनवारी के माई बलाए लाई खवाए दी, लेकिन उनका फरा खाए वाला मुँह ही नहीं ना। ऐसे अच्छा चुपाई मार के चली जाई, का करे, इनसे बात बढ़ाई नहीं, होइ जाए झगड़ा, है नहीं तो। तोहन का अपने मन का ही छोड़ देहे बाटी, अपने मन का। अरे, अतना ना मन का कही देख चाहे कि अपने मन का घूमे। चल देश दुनिया है। अच्छा, चला ठीक बा, बनवारी के माई, बात ना बढ़ाओ, अब जात ही हम। काहे के चली जाती है, काहे के ताईं आई हुआ है? का भवा? बहिनी, कुछ भवा ना, हम जात ही। काहे के ताईं ना, इनके घूमे टहरे चली आए ने। देखतिया है बहिनी, देखतिया है। यस बाई बनवरिया के माई कि हम काव बताई। पतोहियन केतना कैद खाना में राखत है, हम तुमसे काव बताई दी। यही तो पतोहिया पीठ पीछे का गरियावत ही, आने से ना गरियौती, यही से गरियावत ही। तो बहिनी, ना तो पतोहिया के अपने दबा में रखे ना, ना राखब है, नाही तो हुए जौन हुए तौन देखा चाहिए। वैसे हमार पतोहिया तरी खराब नहीं ना। पतिया बहिनी, पतुआ पढ़ावती है भतार काटी, नौकरी कराई पतुआ से। बेटवा कमात है, बंसियधु कमात है, लेकिन एकरे पेट नाय भरत है। न जानी एकर पेट केतना बड़ा होइगा, मड़ार होइगा। अब पतुआ पढ़ावे बैठी बा, पतोहू से नौकरी करवाई। एतनी गिरी मेहरारू निकर के हमका जिंदगी में सोचे न एतना नीच होई जाए ई मेहरारू। जा दिया, छोड़ा, हटावा, हमसे का मतलब बा, केहू घुंथा में गाँव डाक ची रही तो। हैं, हमसे अपने से मतलब बा, हम अपने पतोह का जैसे राखक बा वैसे राखब, दुनिया देश से हमसे मतलब है ना, जेका मन कहे जैसे मन कहे वैसे रखे, हैं, नाही तो। ए अम्मा, अम्मा हो। का है, ई मोटकी का करे ताईं बलावती है हमका? का रे मोटकी, का वा बलावती है से? ए अम्मा, कहा ताई अंगनू का मेहरारू कोहड़ा देहे बाटी, चलिए का सब्जी बनाई या पूड़ी बनाई? ए मोटकी, पुड़िया खात खात जिभिया बाढ़ी है लाठी भर एक तुअर। लुलु लुलु करती है, तेलवा बाटे कि पुड़िया बनौबी। अरे बूढ़ा भाई, परसुइया तो तेलवा पेराई हूँ 10 किलो राई लाई जाए के, तेलवा ही चुकी गा। जा बूढ़ा, गजब ही है लेकिन तू। का गजब है रे? का गजब है मोटकी? मने तेलवा पेराई फूंक दिया बर जा दुइये रोज में। पूरी कचौड़ी पकवान छान के फूंक दिया बर जा चार रोज में। खाक तहाँ तहाँ सब जनी के जीभ लाठीन मारा करत है। मन कहत है पूरी खाए का ना, बहुत बहुत ठंडी में तला भूजा मन कहत है खाए का। तो एस कुछ करा, जा रुपया ले लिया और खरीद ला रिफाइंड। तोरे लगे रुपया हुए तो, हमरे तेल नाई ना। तो सबका पूरी पकवान बन रोज रोज खवावे का। ए अम्मा, काहे तनी कंजूसाई कर दिया खाए पिए के ताई? अबहीं तक भूसा में पाँच बोरा राई रखी बाटे, तब तू कंजूसाई कर दिया खाए पिए के ताई। जाए अम्मा, गजब ही है लेकिन तू हूँ। गजब है रे मोटकी, का गजब है? हम अपने जरूरत ही ना रही रखे, तू फूका ही ना रखे। हैं? हम तुहे पूरी छान छान खाए तान धरे ही। बूढ़ा, खाए ताए पतोह का हाथ पकड़ती है, करे ता तो ना हाथ पकड़बू। ओकरी ताए ना कहबू करवा ना करा। जाता ही हम अकेले कर लेबे। ये ता तो ना कहबू ना करा। पीट पीट, काट काट धरे ना हमारे सब ही। जो धइलू भूसा मा भर भर बोरिया सीसी, तो वही लागे बताओ क्या कानून हमका। का बताई एका मोटकी भतार काटी के बिटिया खिया एक बोरा राई पहुँचुआई आई हम। एकरे मोटकी का कह दिया त जरवा लूक लागे वहू की ताई। बहिनी चुप्पे से पहुँचुआ दी त भले रहे, नहीं त एकरे जाम में पहुँचब त हमरे मुड़वा बरवा और नोच ले। एकरे मारे मजाल ना हमार बिटिया कुछ लेके चली जाए हियाँ से। बनाओ तो हइया बूढ़ा, आज सब्जी पूड़ी बनाओ कोहड़ा के। हमही ना खाब, पुआ के अलावा खा लेबै। खान तो तुहू बड़ी नगदिया हा। जीव हाथ भरे तोहरो बाटे, लेकिन खर्चा ना हुआ जाई, खरीद के लाई बना दे दी तो खा लेबू। खरीदिन के बनावे के रहा है, तो का करे हमसे टहलिया करवावत हूँ? हमसे टहल ना करवाए हुआ तू, हम खरीद के खाई मुसीबत हमरे मुड़ा पर लाद दिहू, लइके चली जाबे। तोहरी सब जनी ना थोड़ा सी इज्जत बनावत ही। तनी महंग राई बाटे, एक आध दुइ बोरा, तीन बोरा बेच दी। अब बेच के जौन पन्नी तानी बाटे घरा पर, एका पन्निया हटवा के चद्दर धरवाए दी। मुला तोरे सब जनी जवन बदा बा उहे पउबू, नीक ना पउबू। खा पूड़ी छान छान, पकवान पूड़ी खूब छांदा खा, अल्ला का दल्ला उड़ा, हमसे ना पूछे आवा करा, समझियो? पानी बरसै लागे, त वही लागे एक्को पानी बाहिरे ना जाए वरौनी के, सब वरौनी के अंदरे में रहे, त उलचियो, त खाना बनायो, त बड़ी मजा आई हमें देखे में। जा, हमरे नजर सामने से दूर होई जा लइके कोहड़ा। जा पूड़ी बनाइ लिया, कोहड़ा बनाइ लिया, सब्जी। जा खा कुल घरे, हमका ना पूछू, हम आउब ना खाए। जात ही बूढ़ा, चली जात तोहरे नजर सामने से, जात ही। चिल्ला ना, जा अपन चाहे बिल्डिंग डरुआवा, चाहे छत उठुआवा। यह बहिनी देखत यह, जैसे हमार सास यह, यस भगवान केहू के सपने में सास दिए ना, कि केहू के सपने में दइ दिए। बतावा तोरे सबके सास ऐसे करत ही, पतोहू का हाथ पकड़त ही, कौनो चीज बनावे खाए ना देती। बूढ़ा भतार काटो, जा। एतना सुनाइ दे है बहिनी, एतना काफी बा मोटका की ताई। दिमाग होए तो खुदे न बनाए खइहे पूड़ी पकवान, है नाही तो। आवे दे हमार दमदवा आए दुइ चार रोज में। लीटर तेलवा पे आए, 2 लीटर तेलवा दे देब, एक बोरा रइया दे देब। है नाही तो हमार बिटिया हुआ कहिया से मोल तेल लइ ले खात है। ये मोटका जाती है पूड़ी छाने। बताई बहिनी, अरे सही में कहत है, पतोहन के मारे मजाल है ना, बिटियन के कुछ कौनो चीज पठाई दिया। पतोहिया यस दुष्ट बाटी कि हम का बताई। सुन लइहे बिटिया क्या कुछ पठावत है, फूल के मुँह होइ जाए कुप्पा। अदेख बलाई कौनो दिन चुप्पे से, बस एक बोरा राई सड़कुआए दी, आ 2 लीटर तेल भर के एक ठो डिब्बा में अलग धई ली, नहीं तो मोटकी सब फूंक दे बरी जाए दुइये तीन दिन में। अलौले छौंक छौंक कहूँ मैक्रोनी बनाए, तो कहूँ कुछ बनाए, कहूँ पराठा बनाए, कहूँ पूड़ी बनाए, कहूँ बड़ा छान ले। एके तो रोज एक तो जीभ बाढ़ी रहत हाथ भरे के। ले बहिनी, हमार बिटिया हुआ मोल तेल लइके खाती है, कौनो चीज मजाल नहीं ना पाई जाए खाए। कहत रही, "अम्मा, हमार पूड़ी पराठा खाए के मन कहत है," लेकिन का करी अम्मा, मोल तेल लइके खात है। अब पूड़ी पराठा खा लिया तो कहाँ पाउब छौंका भूजे का। सोचता है बिटिया खिया पठाई दी राई हम एक आध दुई बोरा, अब 2 लीटर तेल पे राई यही पठाई दी। इनके मोटका तो और जीभ बाढ़ी बाढ़। हम थे कहत है ललकी दखिनाही, और पुड़िया सब्जिया ले तो बढ़िया खिचड़िया अपन सबके बड़ी मस्त लागती है। तहरिया यही जान लिया, इतना मन कहता खा के, अगर बटुआ तो सब बटुर दिए इकट्ठे, हम ही अकेला वही। बढ़िया घी डाल के खावा जाता, बड़ी नीक लागत है। जा बूढ़ा टूढ़ा धरे रहे अपन सब्जी पूड़ी, है नाही तो। ये तो बड़की जीजी तू ना जानतू, आजकल का खिचड़ी बहुत सुंदर लागत है, यही जान लियो। मटर डाल के, हरियर मटर, हरियर धनिया, प्याज उआज तड़का मार के बढ़िया बना दिया, तनी गजब के खिचड़ी लागत है, बिना मन के खाई लिया। तनी सुंदर आजकल के खिचड़ी लागत है। और हे बड़की जीजी, अपने सबई पहिले खा लीन जावा जाता, यस न हुआ बूढ़ा आके दहका चर लगावे। कहाँ पहिले का करे खा लू सब जनी। तो बहिनी हो, बूढ़ा कहीं आज हम खाबे न करबे, तो जाए बूढ़ा आज बरत भूखी है, तो जाए मस्ती लिए, अपन कोहड़ा धइ लिए, अपन सब्जी उ धइ लिए पूड़ी, अपन सबई खुदे बना खा लीन खिचड़ी पिचड़ी, जाए अपन धरे ना, का हुआ उपास करबो कि नहीं हम। पेट काट काट चद्दर धरावे, लिंटर छड़ावे घरे पे। हमरे बस का ही ना है ना पेट काट के हम लिंटर छड़ाओ घरे पे। हम तो भैया खाब, हमरे खाए से जौन बचे उतना बचाउब बस। ई ना कि पेट काट के तो बचाउब। अब तक उतना बचाए होती बूढ़ा तो बिल्डिंग खड़ी कर देती एक ठी। ए नहीं तो पतोहिया के आइन पे बचावे लागी, पतोहिया ना आई रही तो ना बचाए पाई, तो अकेला ही बनावे खाए के रहा है। हाँ, लेकिन बड़की जिज्जी एक आखर बूढ़ा तो पूछिन लिए के रहा, नहीं तो बुढ़िया कहे अपने बना बना पिया ले लिए तो गयू, जनती नहीं है बुढ़िया कम तनी खाई हंसी बाय। मोटके, मोटकी, अरे ओ ललकी दखिनाही, कहाँ गई तीनों मिला बहिनी, ना देखाती हैं, का करत हैं ये घर में बैठ बैठ देखी तो। आवत यहाँ बड़की जिज्जी, वह देखा बूढ़ा, अब तो देखा का करत, खात देखिए बबर बुतई हैं। बड़की जिज्जी आवत त बाटी, अब काव कीन जाए? यस न हुआ गुस्सा आई, अपन सबई खावा जात है। का गुस्सा है बहिनी, जब अपने मुँहे में कह दिए हम आज खाब ना, तो जाए, हम तो बना के भाई खाबे, अपन सबई खा लीन जाए, अपन रहे सारा दिन भूखी रहे, बिहान खाइए, का दिक्कत है? हाँ? ए या मोरे राम, इनका भतार काटिन के दिया खाओ। इनका दसा दिया खाओ, ये बना बना ये झम्मत ये है। तहरी बना के खाई जाती है, देखा दसा। लागत है ये भतार काटिन घिउ छोड़ छोड़ खाती हैं। अब बताओ बहिनी, हम अबहीं काल घिउ खरइ के धरेन कि धइ दिया का बेच लिया, होइ जाए हमें खर्चा का, सागी सब्जी का। ए भतार काटिन घिउ छोड़ छोड़ खिचड़ी में खाती हैं, आपन दिया बनावती हैं ये। हाँ? अतिया बहिनी, ए भतार काटिन पूड़ी सब्जी ना बना के पियले पाई, त खिचड़ी बना के बढ़िया तहरी और घिउ डाय डाय खाती हैं। देखत हा दसा, लाई रहन की सब्जी बने, त ए खिचड़ी बना के हुरती हैं। सब्जी ना खइया, खिचड़ी बनाए बनाए पियलती हैं। के तरह ठीक हुआ के खिचड़ी बनाए बाटी भतार काटिन ये, 1 किलो मटर लाई रहन, सब छोल के खिचड़ी में डाल दी। जान पड़ता है, हमें लागत है पूरा डब्बा आलू लेहे बाटी है पर खिचड़िया में। तब तो खिचड़िया के ऊपर अच्छा हरा बाई घिया ना, घिउ डाय डाय हमार माई हरे, अपन दिया बनावती हैं, दिया भाई कम मोटिया हैं, भौजी हरे हमारे है। लिया, खा लिया खूब, नहीं तो हरे में चलबू ना, तुहाँ सब जनी के हरे में चलावे के बाय ना। चलो अब तहार आज घिउ का खवाई निकारब, घबरा ना हाथी मटका, तू ही यहाँ गुड़ का कोल्हू, तू ही आगे बाटू और दू जनी पीछे बाटी, तोहरे सब कारा माथी आए। का बूढ़ा, हमार सबके तू खाब दिया के नाय मांगत, यहाँ एक चिम्मच घिउ डारे अही, और घिउ सिउ नाय डारे अही जानियो, चिल्ला जिन, तीन थरिया में तीन चिम्मच घिउ डारे अही, जानियो। तू यस हमरे सबके हाथ पकड़े लागू खाए पिए के ताई, का करी उपास करी का? यही से कहत रहन बड़की जिज्जी, खिचड़ी उचड़ी में घिउ ना डारा, कहू कि चला नाही, ले आओ एक चिम्मच घिउ ना डार लीन जा त खावा जाए। ए बूढ़ा, काहे बरबराती है? मन कहत हुआ तो तुहू खाई लिया। का खिचड़िया सब ना जुठार दे? ई तो घामे में आइन हमहू बड़की जिज्जी दखिनाही कहन चले घामे में खावा जाए। आ खिचड़िया और फरचे सब धरे यही। निकालन के भाई ले ले बैठबे भन दुइ तीन चिम्मच खाए यही बस। बरबराती है या तरा। खा लिया तीनों माई, तीनों माई खा लिया, जाना हम अघान यही, हम खाबे न करबे आज। वैसे कहत रहन न खाबे, लेकिन यान खाइन की ताई। मुदा तोहार तीन जनी के देख लेहन सहूर, अब खाब ना, अब अलगेन बनाए के खाब। तू अपन धरे रहा खाना, भतार काटियो।